बहिनी, हाली हाली रोपा, एक दोपहर होई गल। इतना कड़ा घाम है, बाप रे बाप। घाम जवन है कि होई गल। बतावा, अगर हम देहन न उतारी, तेहन के बाप के हइये ना है, तेहन पा दे तो भैया। ए, बुढ़वा आई गल का भगवती काटा। अरे, ए कंचोदवा, तोके माता माई ले जा, हे, ये धरा आइला, पहिला के खेतवा में आओ। का हरिया जात हुआ, अपने मौसियाने जात हुआ? अब वहाँ लतियावे लागत, घूमल तो ना हो, तू सब बोल नहीं सकत हो, हाँ? तो हमने देखली का तू पिछवा चुपे चुपे जात हुआ? हाँ। हमार लटक के धान रोपत ई तो कहा कि खेतवो ना रोपायल हवा, वही मजे के बकियो बाटे, ई बुढ़वा कंचोदवा आई गयल। अरे बुढ़वा। कंचोदवा, इधर आवा, इधर। इधर आ, इधर आ। अरे जो पकड़ के लेके आ रहे हो बकचोदवा के। ऐसे एकदम जिंदगी नरक हो जाता, हमार तो एकदम जिंदगी नरक हो जाता। इधर ही आ चला, इधर ही आ, फिर जात हूँ। अरे हे भगवती माई ले जाए, तू का करे खेतवा आई गईला? बैठ, बैठ, बुढ़वा, बैठ, बैठ। अरे तो हम ना आई तो तोहरे सबसे ऊपर है, आय? तू सब तो खाली अजगरे की नाई भाग ले ले, वही तरह ऊपरी आत हऊ और काम होता तो सबसे। ढेर अगर बेसी बोलबा ना तो लील जाब ना, पता न लगे, जान ले। ना बोला चले, तेकर का मतलब है? अजगड़ होगा लीला? पहिले अपने लीले के व्यवस्था बनावा, तब हम लीलू, समझू? कितना लगा रे? का हमर कन्हो धर ले? ए, मौसी का साड़ी। अब हाँ तो हाँ, जवान लात मारा ना, ढंग जाए जब ज्यादा बोलबू ता। देखबा तब न मरबा, कहाँ खड़ा है पहले बतावा। कहाँ रखे है ये? का रखी है? साड़ी रखी है का रे? तोहार लुंगिया खुल गल रहाला, उहे रखाल है, इज्जतिया कम से कम ढाक लेवा करा। यार लौटा त फटहा चड्डी पहिन ले आया, आ लुंगी गिर गल नीचे, उठा के धर देली ऊपर, त कहत है साड़ी तो के सड़िया लौकला। हाँ, सही कहत है, तू हम सबके तुहे लौकत है, कहाँ फाट है, कहाँ का है। तेरी मौसी के लिलगा ले जा, जवन जितना तोहन के बात है ना, उतना काम ना है, समझे? ए सुबेरा अरे तो लौकत ना है, देखा पहले हमने कितना रोपना है खेतवा। ए वो जवन कहत है ना। तेरी मौसी के लिलगा ले, जवन झापड़ मारे तो भाई लड़ जाबू, काम करा, का जैसे का था, बता देते हमें ज्यादा कहानी जिन सुनाऊ। इनके के बोलवले पहले बतावा। तू बोलवले हमें? का बोलाई रे हमें? का बोलाई रे? तेरी मौसी के लिलगा ले जा। ए दाइन खड़ा रहा, हरिया मौसी ना का जात हुआ? हाँ, खड़ा रहा। जात है तोहरे मौसी के लेटर पहुँचावे, समझू? और के ताकि लगाई दे ना। ए बहिनी, एक तो ना, कैसे लेटरवा लिखिया? ज्यादा दाँत चियरबू ना, तो झापड़ मारब, धनिया जाऊ, बताए जाते हैं। हम इधर अइला, उधर ना अइला, बुढ़वा। हाँ? ज्यादा बोलू जिन। ई बुढ़ावा बहुत ज्यादा दिमाग खराब कइले ह। ई ना दिमाग ना, तेरी मौसी के लिलगा ले जा, लगाओ धान। तेरे मौसी के लिलगा ले जा। कहाँ है ये? मार देबै ना, उलट जा, जब नहीं काम कर पा जाते। अच्छा, ए बार मौसी के लिलगा के लगे भेजला बुढ़ऊ। हाँ, जवान। अब बात ही कर। बात करब। बात तू बुढ़ऊ, तू का करेला? हमने शांति से रोपत रहली ना, तिया का करे? लड़ुआ लेवेला। शांति वांति काम ना है यहाँ। यहाँ जान तू केकर काम है? बैजंती देवी के बिटिया के काम है। और ओकर नाम जान तू प्रीति और रंजना है। कायदे से उपारा, नहीं तो जवन कनबोजा मारब। बुढ़वा नहीं तो प्रीति है, रंजना है। इतना अब कम तोहे हो तो हम छोड़ब ना। अगर हमार पारा गरम भा ना, तो यही उठाए उठाए पटक पटक थमच के मारब, बताई देते, हमार मूड जिन गरम करू, बताई देते पहले यार। बुढ़वा अपन जीव संभार जीव, ओकरे बाद तो खाए घिउ। मार, अरे हे, मार। बताई देते मार। कायदे से, और तै ज्यादा बोलबी ना, तो मारब जवन कनबोजा, वहाँ सही हो जाओ। रोपले रे, तो में हाथ से बढ़िया बढ़िया हो जात, रोपनिया हमने कहा, यही खराब हो, नहीं तो ये तो हिलबा तो मार दे, तो फट जाई। चल अच्छा, हम बैठा है तो ना रोप। हाँ, बैठ। रोप फटाफट। बैठ बुढ़वा, इधर बैठ। बैठा नहीं, नहीं, नहीं। चल रोप। बैठक ना, चलता हूँ रोप। रोपा। धान रोप। रोपा। समझ में आयल? एक एक थरिया जब खाना खाए कोई तो बुढ़वा के चाही थरिया बराबर भात। बिना भाते का पेट ना भरेला। हाँ। चला लगावा। अपने मौसी का साड़ी छोड़ा। एक चीज बताई दे ना, का? ज्यादा मौसी मौसी करत है ना भाई, तोहार मौसी लागत गरम है ना भाई, ठंडवाई जब हिल जाए धाने में, बताई देत है अब। नहीं, कायदे से काम करा। चल लगाओ। तो ही कहा मैंने ठंडवा दे। हाँ, हाँ, तो न लगाओ, चल देखी कितना लगाओ। ई बुढ़वा ना लाते के देता, बाते के ना, बाते से न माने, एक लतिया के पहले चल लगाओ, हम देखत है तो कितना तेज जल लगावत है, हम कितना तेज। चल। देखबा तू, हमरे ना समझ में आवत है। अरे, तो हमरे जमीन, हमरे गोड़वा के तरह जमीनिया है, पहाड़े पे ना खड़ा है यहाँ, हमें ना पता है, हाँ? जौन तोहार सबके भतार है, नहीं सबके दुनिया में लियावे वाला हम ही है और हमें सिखावे आई हो, हाँ? बाजार में लेके आवे लगा, भतार, भतार करेला। अब यहीं लगाओ, चल तो हूँ लगाओ, हाँ, चल। तो लगाओ पहले, हमें का देखत है? हम तो इतना तेज लगाई, उतना तेज मशीना न लगावत होए। तो हाँ, बड़की बड़की बात है, भीतरा भबात है बुढ़वा रे तो। हाँ। तोरे को बस कुछ करबे ना, बस बतिये बोलबे त। अरे हमरे अंदर नाई भबात, भबात तोहरे सबके अंदर होए, हमरे अंदर का करे भभाए रे? आय, लगा चल, बात तो नहीं करते। चल, कोच है। यही लगा, यही लगा। हम ये सुना, सुना, सुना। आवत है। ऐसे लगावत पीछे बढ़त निकल चला, ठीक है ना? हाँ, चल। चल ले, लगा रे जल्दी जल्दी, लगा। हाँ, चल लगा, देख कैसे लगाई थे हम। यहाँ आवत है, मैं सहूर बता। अरे मम्मी बोला, वो बुढ़वा हमारे धान रोपल हो, हमारे यहाँ कुछ चौपट करे गई। धनिया का जात है, धनिया चौपट करे बिदा। पीछे चला, पीछे। पीछे चल, चला, रोपा, अच्छा, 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 चल लगाओ, लगाओ, चल लगाओ। अरे, मैं सहूर बतावे सब जने। हे भाई, तो परेशान कर दे दो। अरे बुढ़वा। खड़ा रह भाई, ए, खड़ा रह। अरे, करी मौसी के लिए गए क्या? एक बित्ता पर रोपे के है। हाँ, तो रोपत है, जब आगे जात है, तो नहीं कहा तो पीछे जा, जब पीछे जात है, तो आगे खींच के लिया आवत है, धन लगावे ए, आगे जात है, जवन रोपल ओमे जात है, और पीछे जात है, तो एक एक डेढ़ डेढ़ बित्ता पर रोपत है। अरे बुढ़वा, हमरे देख चक्कर आवत है। ए, अब धान रोपाई बाद में, बाद में। अब बुढ़वा के लतिया पहिले जाए। ए, कवन हो रे लतिया है हमारे, आय? छोड़ करी मौसी के लीला ले जा, कौने को बच गया है हमें? मार के खोपड़ी फोड़ देब, हम बता देत। का खोपड़ी फोड़ दे? हाँ? ओ बुढ़वा का खोपड़ी फोड़ दे? हाँ? ए, ना बोला नती। तो हाय सबके तब मारा। मारा। आए रे। ले। कौन मारत रे? कौन मारत रे? तेरी मौसी की ले, ले भगवती काटे, ले, ले। कौन हो रे? कौन हो रे? कौन हो रे? आ बुढ़वा पटकाया ला। आ बुढ़वा मार, मार, मार के। मार लाठी, लाठी। रुक, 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 ऐसा ना है, ऐसा ना है। पकड़ ले। अरे गोड़ पकड़ के। अरे, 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 अब मार, मार के भगवती माई के। सुन बुढ़वा, सुन। कुछ ना कहा, कुछ ना कहा। नहीं, नहीं। का करे ला, लड़ुआ लेवे ला? अरे, अरे, तोहन सबके नाश्ता पानी पूछे, तू समोसा खाबू, लवंग लता पूछे, अरे पतोहू। लवंग लता ना खाई तो हमारा लागे से। नहीं, नहीं, जाते तू जवन कहा हुआ दुकान पर से लेके आई, गलती होई के गलती। जा, का लिए बे? जा, प्रदीपवा के दुकान से लवंग लता समोसा लेके आ, जल्दी उठा जा। हाँ, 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 जा। नहीं, ई जाई अब है लगी कौनो लाइन मारे, बुढ़वा ले जाई। नहीं, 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 नहीं। अरे, भगवती माई ले जा तोके। ते यहीं धान लगा। ए, हमने चल घरे चली। चल। हाँ, हाँ, ठीक, धान लगाओ थे हम। यहीं धान लगाए ना, पूरा धान। हाँ। आ ज्यादा अगर तनको तीन पाँच कैला ना, मार के तहन नागिन से एकदम। अरे, तू का टेंशन लेत हऊ? तू सब चला, हम लगाई के आवत हई, कड़ू तेल गरम कर, तोहई सबके मालिश करब, टेंशन जिन ले, चला, जा। अरे, तारा है तो मालिश करे के। हमने ना एक दूसरे के मालिश कइले। सुन पहले, सुन, सुन। आन्हर बाटई, लगाओ गोड़न तेल लगाए कतो आऊ। कतो आऊ। अरे नहीं, नहीं, ऐसा ना। ए, कर, कर, कर जानी। अरे भाई, हम लगावत है, तू सब चला, चला, हाँ। और मारा। हाँ, लगाई दे, हम कुल चला, चला। मौसी साड़ी दे दान करे। हाँ, ले अपने मौसी साड़ी पकड़। आ, ये लगाओ। का भर? अच्छा, मार लुंगी अब का? ना, ये लुंगी ना है। तेरे मौसी का साड़ी। हाँ, हाँ, चला, चला। हमरे मौसी के साड़ी हम कचार के ले जाब, घरे डाल दे, जा, जा, तू गाड़िया में डाला, तू चाहे घरे रखा, चाहे गाड़ी में डाला, हमने का लेवे के? जा। अब जान लिया, पूरा रोप के आया। अरे हाँ, हाँ। पूरा रोप के आई, आराम से जा, जा। आराम से ना, हाँ। अगर जब रोपल को खराब भल ना, तो मार के तार पता तोड़ दे। ना, भाग बुढ़वा। नहीं, तू सब आराम से जा, हम एकदम पूरा धान रोप के आए, तू सब टेंशन जिन ले। और हाँ, तोहई सब बिना ना आज मुर्गा के लेग पीस बनाइब और ओकरे बाद ठंडा लियाइब, तोहई सब के पियाइब। अरे, सावने मुर्गा ना खाइत रे बुढ़वा, भगवती माई ले जाए तोके, तहीं खो मुर्गा, हमने ना सावन खाइब। चढ़ गल ह, सावन, भगवती काटा, याद ना ह। क्या लगाए के आवत है हम? याददाश्त कमजोर होइ गल बुढ़ऊ का। अरे, अभी अब कहाँ गए रे? तोरे गाड़िया में गयल। अरे, जाए दे रे, वो बकचोदवा के, जाए दे बुढ़वा, भगवती माई ले जाए के। अरे, मरियो ना जात हुआ कि जल्दी मर जाता, तेरा ही रही, कम से कम कह के हमने छुटकारा मिल जाता है। जा, ओमे नागा बाबा तो गइल 10 मिनट, जा। आज नहीं कहाँ इन्हन देहा ना रख दे, आज हम जाते हैं। एकरे लौकत ना, हम भगवती माई ले चली। माई। जो, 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 तो एकदम जिंदगी में कुआ ना है हमने के। कहाँ, नहीं रुक रे, कहाँ यार धनवा लगावा? ये धान है। लगावा के रहा है। धान हो देहाती, हरिया कपड़े मलसियाने जाते हैं। नहीं जात ना अपने बहिनी औरे राखी बहनवावे। भगवती माई ले जाए। ए बहिनी। ये लगाओ। हाँ, ये लगा बुढ़वा। हाँ, लगा थे, लगा थे, लगा के, बढ़िया से लगाई, लगा के। कब्बे से तो कहा थे तन्ने जो हम लगा दे, तो हरिया का करे गेला है? लगावत है, चला लगा। लगावत ही। अरे धनवा तो ना हथवा में हाँ। आय। ए भगवान। भगवती काटा काय रोपी रे। अरे बाप रे। लगावत है, लगा। हाँ, लगावत है। अब बढ़िया से रोपा ना तो मार दतवा अंदर हो जाई। हाँ, लगावत है। जो चार पाँच दाँत बचा ना, वो चल जाई अंदर। देख ले। ए मोरी माई, ए जिंदगी नरक हो। अरे, हमार बियाहवा जब होत रहल ना, तो कहने बुढ़वा बहुत नीक बाटे। बुढ़वा तो हमको छिनरा भगवती माई ले जाए के, फेर के मन कहा था ना, ऐसे लतवा लाते मारी हमके। हम तो खेतवा देख के चली, हम ना बियाह करब। बाकी वो तू टेंशन जिन ला, तू सब जा, जा, हम जाते आदमी लेके आवत है ना, लगवाई हम, ठीक है? अगुवैया के गाड़ी में डंडा डाल दिया, अब ना रहा, हम देख लेब तलाक। एक बात इनके सुना के चला, असो तो रोपा जात है, अगले साल ई खेत ओत ना बेच देंगे। हाँ, बेच के। कौन बेचे रे? करी मौत के लिए ले जा, कौन बेचे? आवाज का बतावत है, बेचे क्या बात सब आवाज। चला। अरे बुढ़वा, उधर से मत जाओ। ओए, छोड़ दो बुढ़वा। ओ माई, के जाई पकड़ गई, हम तो ना जाओ। बुढ़वा भगवती माई ले जाए ओके। ओकरे जाए दे, पता नहीं कहाँ गए। दानो नरपाई बहनी, चला, बहुत भूख लगल हो बापा। पेट दुखाए लगा।